का भइया, आप सबका हमार वीडियो नीक ना लागत है? अगर आप सबका हमार वीडियो नीक लागा करे तो आप सब हमरे वीडियो का लाइक कर दिया करें भइया। आप सबकी ताईं हम बहुत मेहनत से दिन दुपहरिया मर के वीडियो बनाई थी भइया। और हाँ, अगर आप सब हमरे यूट्यूब चैनल पे पहली बार आए हुए तो हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए भइया। तो चलें फिर वीडियो देखें। सारे पता ना कौने बिल में घुसी गा कुल घरती होए, परती परती चला गा है, पक्को पूछे ना आवत है, काहे ना खात हा। आह, बहुत जोर लालच लागत बा, मन कहत बा खाई ली। ए टोपा महाराज। का वा मग्घू महाराज? सारे तू आजो हमें मग्घू कहबा? नहीं, का वा, बतावा दूल्हे राजा। सारे अगर अक्को राजभोग पे हाथ लगाया तो कूद के ऊ एड़ा मारब कि मुंडी टेढ़ी और डंडी सीधी हो जाए। अरे दादा रे। सबसे पहिले हमहिन राजभोग खाबे, एकरे बादे केउ राजभोग पे हाथ लगाए। अरे, तो तू कब खाबा? जब हमार मन कहे। और तोहार मन कब कहे? जब वो हमें गाड़ी दीहैं और तब हमार मन कहे और तब हम खाबे। मान लिया वो गाड़ी ना दीन तो? अरे वो कैसे गाड़ी न दीहैं? एकदम गबरू जवान, हैंडसम, हट्टा कट्टा, नौजवान पट्ठा लौंडा है हम, और गाड़ी न दीहैं, केवल बिटिया दे के विदा कर दीहैं, ई ना हो पाए, बिना गाड़ी मिले हम खिचड़ी न खाबे। अरे दूल्हे राजा, काहे तू एकदम छूछे बैठा हा? काहे ना खात हा? हम ना खाबे। अरे काहे ना खाबा? अरे हम एक दाईं कह दिए ना खाबे तो ना खाबे। लेकिन ई कोनो बात ही ना है कि तू एक दाईं कह दिया ना खाबा तो ना खाबा। अरे हम ना खाबे। अरे भइया काहे तू नाराज होता? अच्छा काहे ना खाबे, एका तो बताई दिया। हमका दुपहिया गाड़ी चाही तो हम खिचड़ी खाबे। अरे भइया दहेज ना लिए के चाही, दहेज लिए बहुत बड़ा पाप है। अब भइया तुहें अटे जुरे, तू अपने घरे जाया, चाहे दुइ पहवा लिया, चाहे चार पहवा लिया, लेकिन हियाँ एका सब ना मांगा भइया, हियाँ चुपचाप खिचड़ी खाई लिया और दुल्हन लेके चला जा बस। हम एक दाईं कही चाहे हजार दाईं कही, हम बिना दुपहिया गाड़ी लेहे खिचड़ी ना खाबे तो ना खाबे। हे इनका देखा, ये बड़ा निपोरी दुल्हा बा है, एक दाईं कहती ना खाबे तो ना खाइहैं। माई, इनके बहन बिटिया तौल दीन जाए का? लागत तो बा बहनिया हमहू क ऐसे कि इनके बहन बिटिया तौले के परे तबे खिचड़ी खइहैं। लागत ना है ना माई, शुरू कीन जाए, जहाँ बहन के बहन बिटिया तौला गा, तहाँ अपने आप खिचड़ी खा लीहैं। चला ठीक है बहनिया, शुरू कीन जाए। इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। अरे इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। दाल चावल के इज्जत न जाने, रोटी के कहा मेरी टोपी है, इन्हें दूर करो, इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। आलू और परवर के इज्जत न जाने, इज्जत न जाने, लौकी को कहा मेरी मौसी है, इन्हें दूर करो, इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। सेब और अंगूर के इज्जत न जाने, इज्जत न जाने, मौसमी को कहा मेरी मम्मी है, इन्हें दूर करो, इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। काठी और लोटा के इज्जत न जाने, इज्जत न जाने, टंकी को कहा मेरी आंटी है, इन्हें दूर करो, इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। ओ इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो, इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो, इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो, इन्हें दूर करो साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। अरे माई हो, हम गावत गावत थक गएन, हमार जीव निकरे वाला होइगा, और ई दुल्हा भाई की टस से मस नाय भवा। माई, ई हमें बहुत ढीठ दुल्हा जनात बा। भैया, हम तोरे गोड़े गिरत हई, जिद ना करा तू, जिद ना करा भैया, जिद ना करा। कल्ले में चुपचाप खिचड़िया खा लिया, हमार बिटिया बियाह के लेके चला जा। हम बहुत गरीब मनई हई भैया, गाड़ी वाड़ी ना दे पाउब। हमहू बहुत गरीब मनई हई, यही लिए हम बिना दुपहिया गाड़ी ले खिचड़ी ना खाब। अरे बपई हो, अब हम काव करी? माई, तू रोवा ना, कल्ले में चला घरे, अब्बे हम भैया के पठवत हई, उन्हें इनका मनइहैं और तब ये खिचड़ी खइहैं। हाँ, हाँ, जा, जल्दी जा, अपने भैया के पठवा, अब आगे वार्तालाप हम नहीं करब। माई, चला। ठीक है, चला बहिनी। का रे धीरजवा, ते काव कब्बा समयन का टकटकी लगा के देखत हइस? भाई मग्गू, हम यह देखत हई कि तू बड़ा निर्दयी होई गा हा, गाड़ी के मोहमाया में एकदम खोई गा हा। अब भाई धीरज, तू चाहे जौन समझा, लेकिन भाई बिना दुपहवा गड़िया ले हम खिचड़िया ना खाबे। ठीक है मग्गू भैया, अब तू खिचड़िया ना खाबा त हम तुम्हें बरजोरी थोड़ो खवाई दियो। का हो जीजा, तू काहे मुँह मलियावत हा बैठ के? काहे ना खिचड़िया खात्या? अरे साले साहब, हम दुपहवा गाड़ी लियब तो खिचड़ी खाब, फिर हम खिचड़ी ना खाब, बेवकूफ ना है हम, बहुत चतुर गोइया है हम। अच्छा, तुम्हें दुपहवा गाड़ी चाही? हाँ, हमें दुपहवा गाड़ी चाही। अरे तो तू हुआँ काहे बैठा हा? चट से इधर आवा, पट से चला, तुम्हें गाड़ी चाबी दी, झट से आए बैठ के तू खिचड़ी खा। सही में हो? और का, मजाक करे का आदत ना हमार बिल्कुल। जल्दी इधर आवा तू। आइ गए हम। आइ गया तो चला हमरे साथे। ठीक है, चला। भाई टोपा लाल। का है भाई धीरज? हमें भगवान कुछ टेढ़ा दिखाता है। हमहू का भाई। इतनी गर्मी लग रही है हमको, पता नहीं कानी कब विदाई होगी हमारी। दीदी, जीजा का हम ले आए, इनका सेवा सत्कार करा और इनका गाड़ी चाबी दिया। अब भैया, वो एक अलमारी में धरे है, जा तू गड़िया के चबिया ले आवा, तब तक हम इनका सेवा सत्कार करत हई। ठीक है दीदी, जात है हम। जा भैया, जा। का हो, तुम्हें गाड़ी चाही, तबे तू खिचड़िया खाबा? हाँ, हमें दुपहवा गाड़ी चाही, तबे हम खिचड़िया खाबे। तू हमें देखत ना आया कि हम कितना दम पिलाट बुम्बाट हई? आ देखत तो हई, का करी? मतलब, तू हमें देखत आ, एकरे बादो तुम्हें दुपहवा गाड़ी चाही? हाँ, हमें दुपहवा गाड़ी चाही। रह जा, तोहार बताई थी हम। हरिया बपई हो, हरिया माई रे। हाँ। का हो मग्गू, का होइगा? कुछ ना भाई, कुछ ना भवा हमें, बस जल्दी जल्दी खिचड़ी खा लिया और भाग चला यहाँ से। यहाँ रुके के ना एको मिनट। गड़िया पाइगा हा का मग्गू भाई तू? अरे भाई धीरज, हमें गड़िया ना है, कुछ और मिल गया भाई। समझ गए हम।